जय राम, जय राम। का हाल चाल? बढ़िया है यार सब। हाँ। अरे चावल वावल कैसे बिन्ने भैया? चावल का यार, खाना पीना हम अपने घर में बनाई थे, तुम कहे बत्ती है नहीं, ट्रांसफार्मर फूक गया है, 8 दिन वही हमरे गाँव बत्ती नहीं आई है। बत्ती नहीं आई? हाँ, तो जल्दी उजेरे खाना बनावे पड़त, हमरे घर इतनी बनौती नहीं हुई है। तो काहे, तुमका काहे बनावे पड़त? अब बनावत का, हम असल में घर बैठा ही के यहाँ, पूर्व में कौशलेंद्र भैया के यहाँ। अच्छा। कौशलेंद्र भैया कतो बाहर आते, बैठ जाओ, बैठ जाओ। तुम तो कई जगह घर बैठा रह चुके हो, हमका। घर बैठा का भैया, घर बैठा आदमी जवानी में कदर होती है। हाँ। जब बुढ़ा गए ना, गांठी में गठिया पाई है, तो गांठी काम नहीं करती है, तो वह कुछ दिन में रखती, बाकी भगा देती है। तो घर बैठा में तो यह हाल होते हैं। अब पहले तो मुँह पंचे नहीं बताया यार, घर बैठे ना जाओ। पहले का बताए तुमका, तो पहले जवान ना हो तो ऐसे ऐसे सब तन भागा भागा करत रहे। अब बुढ़ापा में तो यह होता है, भगा दे हैं मेहरिया, खेत जोत न पाई हो तो का करियो? पूर्व में रहिन के कौशलेंद्र भैया क्या, वो तो कौशलेंद्र भैया बाहर रहते, घरे तीन राती रहे, तो खेत जोतवावे, जो दूर दूर खेत है रात में जोतवावे, जो नंगीचे के रहे तो रात में जोतवावे हैं। अच्छा। अब थोड़ा गांठे कमजोर हो गए तो अब कौनो खेत नहीं जोतवती? कौनो नहीं, जो खाना पीना बनवती घर में। हाँ। काहे तरह है यार, ना रहो घर बैठा, ना बैठो, लेकिन तुम जो है घर बैठे बैठे हम दो दो तीन तीन जगह बैठ जाओ, सब तन लात मारी खेद दे। हाँ भैया, अब बुढ़ापा में तो जानते हो, अरे हम कहते हैं, बहुत दिक्कत है, पूछो ना। अब पूछे का, तुम तो कई बार समझावा गवा, लेकिन तुम समझे भी नहीं हो, तबे तुम रहो जवानी। सब तन मुँह मारत रहे। घर बैठे में इज्जत नहीं होती, ससुराल में रहे वाले की इज्जत नहीं होती। हम बच्चे देखो रहित अपने यहाँ बढ़िया ले आए, कम खाइत लेकिन सहित रहित है। मेहरिया कौनी बात नहीं सुना सकत। अब घर बैठा हम रहित, सब जो साबुन हम टुकड़ा बच जाती, उन्हीं से हम नहाए तो तुमसे का बताई यार, तो व्यवहार तो बताए नहीं, कुछ बताए तो नहीं है, तरीके अपन बेइज्जती अपने हाथ है। महंगाई के जमाना है, का करियो? अरे तो महंगाई उनकी खातिर का नहीं महंगाई है? शैम्पू पता है, जैसे लाई चार पाँच शैम्पू लगा लेती, जब तुम नहीं बचनी नहीं जाती आखिरी में। हाँ। वह कहीं उनसे तुम नहा ले जाए हैं। अब तुम कमात कहाँ? हाँ, वही तो। पहले कमात रहा, खेत जोतत रहे, अगवार पिछवार के सब जोतत रहे। अरे सब करित रही, सानी चारा का आठ आठ भैंसी राखे रहे, सब हम करित रही है। तो अब का करियो? अब भैया कैसे तो गुजारा करे के पड़ी। तेल साबुन इतना, साबुन जो टुकड़ा नहीं बच जाती, बाथरूम में नहाते पकड़ के नहीं बनत, वो साबुन देती है हमका नहा के यार हैं। अब तो का करिए? इतना शैम्पू में कर दिया, इतना पाउडर वाउडर हुआ जैसे, जो बिल्कुल डिब्बा खाली बच जाता, वो कहीं तुम लगा लो, कुछ है ही नहीं, तो का बाहर लगा ले तुम तो कही तो रहा है, ना करो, ना करो, लेकिन तुम अरे, मानो नहीं। जाखे में हमका तुम बड़ी नीकी लगती रहे यार, हाँ। हाँ, तो नीकी लगते तो झालो फिर। बड़ी सुंदर है, बड़ी स्मार्ट है, तब हमके घर बैठा रहे, थोड़ा कोनो घर बैठा रहे यार। बैठे जान रहे, बाद में कम करम होते। अब हम का जाने तेरे यार, हमारे साथ इतना करे, या तो कोनो आदमी मिल गया जब उनका। सब निचोड़ ले हैं, तब तुमका भगा दे। कह दिया तो कोनो मिल गया हुई उनका। हाँ, तो वो तो मिलबे कहे, आज तुम है, काल दूसर, पैसा वाला चाहिए उनका। अब बताइए तो का बड़ी गलती की ना, आज खाना बनाओ मन है, लेकिन वो कहती है, अगर बनाओ ना समझो कि आपत्ति ये हमारी यार। तेलो काजल कहो लगाओ तो। सब कुछ घर में करे पड़े, कपड़ा लत्ता धोए, लेकिन तुमसे बता रहे हैं यार, कुछ बताओ ना भैया, तुम हाथ पैर जोड़ यार। अरे ऐसे ना करो। नहीं यार, कि बताओ कि बेइज्जती हो जाए, मैं कोई वीडियो में देख लिया यार, अब तो यार बताई का, आज नहीं तो काल ज्यादा ही करी। आज परेशान ज्यादा हो, काल वो हुई हो तो फिर तो सबसे बताइयो, आज हमसे बता रहे हो, काल दूसरे नहीं, नहीं, कुछ बताते नहीं, तुम बचपन के व्यवहार हमारे तुमसे बता रहे हैं ना। अरे, होइ सकत, मतलब, हम दूसरे से बताई तुम्हारी दिक्कत परेशानी, तो बुरा न माने को। वो गाने चले, जब से हुई शादी, आंसू बहा रहा हूँ, वह हाल समझो यार, घर बैठा रह के हमारी पूरी जिंदगी बेकार हो गया। तब फिर का करी? अब एका जो है, धीरम जिंदगी पार करे के पड़ी, नहीं तो बड़ी दिक्कत हो जाई, तुमका कोई पूछबो ना करी। सही बात। अब आज रोटी बनावे मनवा, खिचड़ी डारे जा रहे हैं, इतने चावल, थोड़ी उड़द के दाल है। वही तो बनाब है। चलो फिर का करी हो, बताए फिर जौन सहायता हो। तुम्हारे पंचन के इतना मेरे करौती नहीं करौती? हम पंचन काहे करे हैं? हम पंचन हुआ, मने घरे लान, पैसा लगा के लान, कौन हुआ शादी ब्याह करन। सही बात।